हो दखिनहा, केस चल परिउ सुबेरे सुबेरे? अरे जिज्जी, हींग नाय रही, तनी हींग देतियो। माई नहीं के, अबहीं तक रसोई में मरत रहन तो ना आए पाऊ। आज हमहू सहिना बनाएन है अरवी के पाता के। अबहीं बने चुने के निकरे, अब जात रहे गाई गोरुआ का कइ आई जाई, कोयर पानी दे आई। गोबर सोबर आज नाई काढ़ पाए रहे सुबेरे। देवर बबुआ का आज जल्दी जाए के रहा, तो हम जुटि गए बनावे। अरे जिज्जी, हम का सपन देखत रहन कि जिज्जी हमार रसोई मा हा वहीं तक। वैसे एक बात ना बुरा माना जिज्जी, तो हम चली जाई तोहरे देवरनिया त होए, वसे मांग लेई। बूढ़ा गई हैं खेते, देवरानी हमार वहीं रसोई मा नाई जाते, ओका कुछ नाई पता है। अब हमहीं चलबे तो हमहीं देबे। अरे जिज्जी, तब तक तो हमें बनाएन देर होइ जाए। एक बात बतावा, इतना दिन आए होइगा ओका, तू अबहीं ओका रसोइया के काम काज नाई बतायू, अपुए पकड़े यहाँ। अरे सीख लइहैं कवन सा, अबहीं महीना भर ता भा, धीरे धीरे करइन खेवन है का, कवन सा हम करे जात है। जे दिन कई देहन, तै दिन कई देहन। एक बात जान ले जिज्जी कान खोल के, हम तुहें बताए देत है, अबहीं से अगर ना काम करायु तो तू एक दिना पछताबू। हमरे देवरनिया यह तमाशा देखाए बा। ए बहिनी, करिहैं चाहे जिन करिहैं, हम्मे जौन करे के हम करबे करबे। और रही बात ज्यादा अत्याचार करिहैं, तो बाटा पूत परोस बराबर, आपन करब किनारा, जे मूड़े चढ़ाए ते भोगे। जब वही बूढ़ा नाई कहत यहाँ कुछ करे का, तो हम कहाँ के मलकिन हुई थे? बात समझा करा। वो तो है ये है जिज्जी, देवरानी जेठानी के कवन हियाँ पतोह कई के देती नाय ना आजकल के जमाना में, त के के देवरान जेठान कई के देती हैं। चल तू तनिक हमें हिंगिया दे दे तू, हमार छौंके का बाकी बचा है, और तो हम कई लेबे सब। तुहका अपने परी रहत है हमेशा, कभो ई ना सोचतू कि बड़की जिज्जी का काज होत है, माई नहीं के। चला दे दे तोहका तब जाई। बड़की जिज्जी के हमरे देवरानी आए बा। अब आप सब वीडियो में बना रहे, देखें कि बड़की जिज्जी देवरानी के साथे कैसे व्यवहार करत ही और देवरानी कैसे व्यवहार करत है। जिज्जी से बनत है कि जिज्जी का अलग होए का परत है। सब आप सब वीडियो में देखिए और लाइक कमेंट शेयर करिए, वीडियो में बने रहें। चली थे हींग मांगे जिज्जी के। अम्मा, हम जाइत है बाजार, हैं? कुछु लावे के होए तो व्हाट्सएप कराए दू। अब कहे इतनी देर से भौजी से और ओनहू से कहे कि लिस्ट तैयार कइ दा, तो भौजी बेचारो खाब बनवे में लागी रही। कहीं भैया वहीं हमार तड़का जरि जाए, सब्जी छौंकत यही, और उनका कहे कि लिख द्या, तो वह सुनबे ना भई। हम जात ही, अब व्हाट्सएप भेजवाए दू जवन होए, वहीं से लेहे अउबे। और थैला वैला हम डिग्गी में धइ लेहे ही गाड़ी के, और जल्दी भेजवाऊ, नाहीं हम आवे लागब तो कुछ लइके ना आउब, बताए दियत ही। अच्छा ठीक है भैया, जा तू देखा का हुआ था। ये दुलहिनी निकरती ना है घर से। अब बड़का का का कही, महीना भर से बियाह गवन के तैयारी कराई, बियाह बा, महीना भर बीत गया, बड़ी लाग रहा थी। अबहीं तोरे दुलहिनी से टहल बूत नाय कराई कि सोची थी नई नवसरी है, लेकिन अब नाय। अब ओनहू का चाही थोर मर रसोइया में बाझा, लेकिन नाय सुनत यहाँ। उ तोहार काम आए, केसे का करावे के, केसे ना, हम एमा नाई बाझाई। हम जाइत है, हमें होत है देर, केहू मिले के कहे बा चौराहवा पर। बेटवा हमार परेशान होइके चला गए, घंटा भर से इंतजार के, का एक ठो पर्ची ना बनाइ के दिए लायक रही। का जनी का करत है, ला बड़की दुलहिन का बुलाए के अब पूछी, ना चाह ना पानी कुछ ना है, तनी मनी ना हाथ बटावे लायक यहाँ। दुलहिन हमार गई बेरन सेरन उखरवाए के आई तब खाबे में बाझी हैं। बड़की दुलहिन, ए दुलहिन। आइन सासू अम्मा, आइन। आज हमार बूढ़ा रिसियाबो करिहे बहिनी, का बताई, सुबेरन से हम खाब पानी में लाग रहन। सबसे पहिले तो चली गइन 4 बजे उठ के बेरन उखारे, धान एक लगवाही है, अब ना लगाई लेब तो का होए, मनई मजूर तो लगइहैं ना हमार बूढ़ा, लगवाई वाली ना ना। जब हम अकेली रहन तब ना लगाई, अब तो दुई जनी होइ गई ना, देवरनिया खेतवा में लइके जइहैं, तो हमका तो जाए न जाए का है, ओसे घरा करइहैं, लेकिन हमार जीव डरात है कि हमार देवरानी यह मूड के लागत ही नाई है कि उ जाए के बियरन लगाए। हैं, नहीं तो जाए दा, हमें का मतलब। आज चाहियो के देर होइ गए, कहूँ रिसियाए न बूढ़ा हमार, हम बहुत डेराइत है। जब से आएन हम इनका डेराइन डेराए रहेन, अब बूढ़ा हमरे कपारे चढ़ी रहेन। सासू अम्मा, ला चाय। कहो बड़की दुलहिन, एक बात ही बतावा हम्मे तू कि एक्कौ जनी बहरे बूढ़ा खबर लेतू या घर मा घुसर गऊ तब घुसरिन गऊ। भैया एतनी देर से कहत रहा कि लिस्ट सामान के दइ द्या, लिस्ट सामान के दइ द्या। लाए है, लेहे आई सामान, लेकिन तोहरे सबका एक्कौ जनी का ना जनान, हैं? चला गा रिसियाए के। का जनी का कहत रहा, व्हाट्सएप कराए दियो। हम व्हाट्सएप करे जानी थे, बोलाए के लावा या अपना करा। बतावा दुलहिन का, उनका छोटका का बोलाए दा। कौनो टहल बूत के बउआ, हाँ? अरे महीना भर नचकाई गा, अब उनका लागे ना चाहिए। जेठान बनाए बनाए खवावत है, अपना बैठ के खात है। शरम लिहाज हइये नाई है तनिको। आजकल के बिटिया तनिको नाई शरमाती, चाहे सास बने खवावे, चाहे जेठान बने खवावे। एक जमाना हमार सबके रहा कि अगर सास पानी भर के धई देत रही, तो हम सब वह खाना, वह पानी के अगर खाब बनवा रहत रहा, तो खाब नाई खात रहेन, उ पानी नाई पियत रहेन है। अपना भर के लाई कुआं से खींच के, तो उ पानी पी, अतना तो लिहाज रहा। लेकिन न जानी कौने जमाना का लाज लिहाज अब होइगा, न जानी का चाहत ही पतोह। सासू अम्मा, एक बात कही, धीरे धीरे बोला। अबहीं नई नौसरिया, दूसरे घर का लड़का, उ तोहार बात विचार न समझे। अब हमार सबके बात अलग होइ गए, पुरानी होइ गए हम सब, जवन कुछ कहत हू सब मान्य है, लेकिन उ ना समझे। कौनो नई ना रह गई, महीना भर होइगा, तू ना आया रहू नई नई, तुमसे तो दसैन दिन से काम करावे लाग रहन। कौनो बात ही ना सासू अम्मा, तब तोहरे कौनो पतोह ना रही, तू ही करत खवावत रहू। अब हम ही ना, तो यह लिए ना उचित पड़ता है। अच्छा जा, उनका बोलाए लावा, पहले तो उनसे हम घर के सामान का व्हाट्सएप कराए दी और दूसरे बेरन उखरी है, संझा से दूनो जनी देवरान जेठान जा लगावा। अरे अम्मा, ई कवन बात करत यहा? तनी सोच समझ के बात करा। अबहीं नई नवेली पतोह जाए बियरन लगावे, का कहिहैं लोग? अउ जाबो न करे, हम तो न कह पइबे कि देवरानी जी चला बेरन लगावा। हैं, नहीं तो का सोचत क्या? मनई मजूर लगवाए ल्या, हम तो हइये ही, एक दू ठो मनई लगाए ल्या। फालतू बात ही ना, केहू बड़ी धन्ना सेठिन बने वाली ना है कि मनई मजूर, काहे के मनई मजूर लगवाए देई भाई? हम मनई मजूर ना लगइबे। जब हमरे आज तक मनई ना लागे, जब हम अकेल रहेन या तू आयु तब, तो का वही अकेल निराली आए हैं? लंदन से नाई मंगाए ही उनका, यही भारत का, यही हमरे देश का, कहूँ बहरे से ना लाई, अपने जिला जवार से लाए ही कि हियाँ का रीति रिवाज ना जानती। चुप्पे कहि दे चल के लगावे, हम कुछु ना जानी। तू ना आया रहू, वही साल आऊ हू, जुनवा में आई हू, जुलैया में बेरन लगाई हू, भुलाई गऊ आपन। ए अम्मा, हमार बात अलग रही। हम अतना दान दहेज ना लइके आई रहेन, हम गरीबे घर से रहेन। और तो और अम्मा, हम पहली बतोह रहेन, हम अपने सास नंद का अकेल करत नाई देख पावत रहेन, लेकिन ऊ ना बर्दाश्त करे। समझा करा बात। हम कही तू फालतू बकवास न करा, जवन हम तोहरे साथे कइ आई वह वहू साथे करबे। हम दूनों में भेदभाव न करबे कि तूसे कुल टहल कराया न उनका राज गद्दी देबे, राज सिंहासन पर बैठैबे। जानियो, हम कौनो सिंहासन पर उनहू का ना बैठैबे। जैसे तोहरे साथे व्यवहार केन, वैसे उनहू के साथे करबे। और रही बात, आज उनका हम छूट दई देहन, तो उनका हमेशा के लिए छूट हो जाए। पहिले दूनो जनी जा, खाब पानी बनावा, ओकरे बाद बेरन लगाए के आवा, तब आराम करा। एक बात कही अम्मा, हम ई सब न कह पइबे, हम जाइत है बोलाए देइत ही, हम कह न पइबे। न जानी काव करती हुए, हमरे ना समझ में आवत है। आजकल के बिटियन के कुछ ना रहता, वीडियो सीडियो देखत ही, इंस्टाग्राम पर रील बनावत ही डांस कई के, हम उनका सब ना देखे, हम ताक झांक ना कर पाई। अरे तो केतनी डरपोकनी है, तहका नाई पता कि तै जेठानी है, हैं? अरे इतना समझ में ना आए उते। हमरे खूब समझ में आवत है अम्मा, लेकिन हम ई सब कह ना सकित, समझियो कि ना, कि जाई हम नजर राखी का करत यहाँ, करिहैं कि ना करिहैं अड़इयाँ। एक काम तोहारा सास नंद के, जिठानी के काम ना आई। अच्छा ठीक है, तू बुलाए दे, हम कह देबे। पता ना काहे का हमार सास समझबे नाई करती। हैं, हमका अगुआ बनाए रहती। काल का कह दे तू के हो, हमार सास हो कि नंदी हो, तो हमरे मुँह बन जाए कि ना बन जाए? फालतू का। चली जगाई, यही कमरवा पिछवा उनके कमरवा बाय। अपना ना जाए सकती बुढ़ंचा। बहुत रिस लागत कभो कभो हमरे। खैर, हम बहुत सम्मान करी थे अपने सास के, लेकिन का बताई, कवन सम्मान करी इनके। हर घड़ी हमका अगुआ बन, पूरा बियाह एक गोड़े पार किहन। अब एक महीना होइगा, पंद्रहियन तो रिश्तेदारिन टिकी रही कुल, उनके किहन खवाएन। अब वह सब गई तो देवरानी के सेवा में लागी है, लेकिन कभो मुँह खोल के कहित ना। अब कह दी तब बूढ़ा कपार फोड़ डारे हैं अपन। है नहीं तो हमका नाई कुछ कहती, हमसे तो खुश से रहती। देवरनिया कमरवा में से पूरा दिना नाई निकरत, देवर का पहुँचावे तक का अंगनवा में नाई आवत। बा वहीं पहुड़ी रहत है, चली जाए टट्टी पेशाब कइले, नहाए धोइले, फिर सज धज के अपन रील बनाए, डांस करे वहीं में। और ये जनती ना, अब देख ले तब भद्दरा उतार के धरी। का कही बाबू भैया लोग, तोहरन सब जाना आजकल के बिटियन के माया। ला बलाई। देवरानी जी, ए देवरानी जी, आवा, सासू अम्मा बुलावत ही। ई पतोह हमार न जानी केतना डेरात है। हमरे सब रहन सेटती ना रहन केहू का। अब्बे तक देखा कौ आखर बोली ना, अब्बे आए तो कहे हमार वीडियो खराब करा दी। का होइगा जेठानी दीदी, काहे बुलावत है? ए, हम नाई बुलावत है, सासू अम्मा बुलावत ही। कहत ही कुछ काम पता ना का व्हाट्सएप करे के देवर जी लिस्ट मांगे हैं। अरे जेठानी जी, हम अबही आपन इंस्टा पर वीडियो बनावत रहे नाच नाच के, सोची थी कहूँ फेमस हो जाई, यही लिए काम करत है। और एक बात कही सासू अम्मा का कि कह दा करा अंट संट टाइम न बुलावा करे हमका, ई टाइम हमार रील बनावे के। ए बहिनी, ना हम सासू अम्मा के तुमसे कुछ कह सकी और ना तोहार कुछ सासू अम्मा से। कैसे हम अपने जिंदगी में ना सासू अम्मा का कुछ कहेन और ना तुहिन का कह पइबे। चला बात कइले और समझाए दे, जौन टाइम तोहार फ्री होए वही टाइम में बुलावा करें। कहा सासू अम्मा, का कहती है? कहत ही, बेटवा हमार चला गा, ओका लिस्ट ना बनाए के दे पाऊ। अब लिस्ट ना बनाए के दे आ, तो व्हाट्सएप कइ दे। जवन सामान पिछले महीना मंगाए रहन, वह मंगाए ला, और कम ज्यादा पड़े तो हम देखब। और दूसर बात यह है कि जा, अब महीना भर होइगा तू काहे, जेठानी जी के साथ खाना पानी बनाए ले और खा बनाए के, दूनो जनी मिल के खाए पी के तनी देर आराम कइला, फिर 4 बजे से चली जा। बेरन उखारी धरी है और नगीचे वाला गोइंडे वाला खेत पूरा लगाए डारा, पानी वानी कुल भर उठा है। देखत हा भैया बहिनी लोग, हमार सास हमसे बेरन लगावे के बात करती हैं। हम हियाँ आए ही आराम से सुख से अपने मर्दे के साथे रहे कि बेरन लगावे। नैहरे में हमसे बेरन लगवा लगवा, गेहूँ कटाए कटाए, धान कटाए कटाए, पियरा सरसों मटर उखड़वाए उखड़वाए तंग कई दे रहे। यही खातिर हम जल्दी से बियाहे का हाँ कइले हन कि चलबे ससुरे में, दुलहिन बनी बैठी रहबे कमरा में, हमार मर्द कमाए कमाए लाए, हम वीडियो बनाए बनाए के डारब आ खुश रहबे। हियाँ देखा बुढ़ंचा के हमरे का साजिश लगाए हैं। मने हम लगाए बहुत यही धान वान, लेकिन अब्बा ऐसा हम लगाए देई ना, तब बूढ़ा हमरे हर साल का सुविस्ता पाई दें, मनई मजूर लगाए दें। हमें कुछ तो दिमाग जरूर लगावे के पड़े, ना बुढ़िया हमका मजूर बनाइन के माने। अरे अम्मा, ई का कहतिया? हम बेरन लगावे जाबे? अबे एको महीना हम्मे आए नाय भा, हम कैसे लगौबे बेरन? ऐसे कैसे कहत या दुलहिन? एक महीना तुहें आए होइगा, अबे तक ना तू रसोइया सम्हारियो, ना तू बहरे का निकरियो। हमार बड़की दुलहिन आए रही तो 10वाँ दिन, हाँ, रसोई करे लाग रही। वही साल में पूरा धान वान लगाए के अकेले पूर कइ दिही ही। अब तुहू चला करा, अब दू दू पतोहिया रहते हुए हम मनई लगाई, ये अच्छी बात ना है। हम मजदूर ना लगइबे। खाना बनाइ ले, थोड़े आराम कइ ले, दूनो जनी देवरान जेठान मिलके जा, गोइड़े वाला गाँटा लगाए चली आवा। लेकिन सासू अम्मा, हम तो अपने घरे खेते के मेड़े नाय गए ही, कवन सा धान लगाए ही, जवन आप हमका कहत यहाँ? अरे, ई कैसी बात करत या? जब हम तोहार बियाह देखे गएन है, तो तोहार महतारी हमसे यह सब कही ही कि हमरे बिटिया से घरे कराए ला या बहरे, रसोइया में एक से एक चीज देहाती बनाए के खवाए दे, सहराती बनाए के खवाए दे, और तो और, ओ हम्मा, अरे, बहरे धान गोहूँ कटाए ला, लगवाए ला, बोवाए ला, खाद छिड़कवाए ला, पानी लगवाए ला, कीटनाशक छिड़कवाए ला, भूसा ढोवाए ला, पैरा ढोवाए ला, पिटाए ला, सब काम आवत है। कौनो यस काम नाई न घरेलू जवन नाई न। तब हम हाँ किहे है बियाहे का। कहेस हमें कवन गर्ज लाग रहे। हमार बेटवा तो पढ़ा लिखा इंजीनियर रहा, हम तो बढ़िया पढ़ी लिखी ला औरत लाइत, लेकिन तुहका बस तोहरे सुंदरता और करतब पर बियाह किहन, और तू आए के जवाब देती है, ई कवन बात है? अरे सासू अम्मा, ऊ हमार अम्मा बाबू झूठ बोल दिए होइहैं, जौने बियाहवा होइ जाए। वैसे हम सिर्फ घर के काम जानित है, खेते के मेड़े हम कभऊ ना गए ही। हाँ, नहीं तो। ल्या बूढ़ा, अब कराए ला टहल, पाई गऊ जवाब ना, यह हम ना पावा चाहत रहे। झूठ बोले रहे तोहरे माई बाबू? ई कवन बात या कि झूठ बोल के बियाह कैले? अरे हम तो तोहरे सुंदरता और करतबेन पर बियाह के रहन ना। तोहार माई हमसे जवन जवन कहे रही वह वह हम चाहित है तू अब करा। और इतना दिन तुहका दुलहिन बनाए बैठाए रहन है। अब ले, और सुने ला बूढ़ा, जवन एतनी बनी जाती रहो कि टहल करो बे, टहल करो। अरे, उ जमाना के बिटिये दूसर रही, आजकल की बिटिहनिन के कौनो भरोसा नाई ना। अरे अम्मा, जनतिउ ना, दुनिया अपने लड़कन के बियाह गवन करे ता एक आध झूठ जरूर बोले। अरे तो कौनो बात ही नाई ना दुलहिन, ला फोन मिलाओ, हम तोरे महतारी से पूछिन ले आई था कि काहे का झूठवा बोले रहू। ये भगवान, ई बुढ़िया तो बड़ी जसूस निकरी। हमार महतरिया बड़ी जबान के पक्की है, जैसे फोनवा मिलइहैं तैसे कहि दे कि हमार बिटिवे कुल खेत खलिहान सम्हारत रही, बेटउआ हमार आलसी रहा। अब हम का कइ डारी, हमार तो माई हमरे कहे में हइये नाइन। जे हमका नैहरे में ना बैठ के खाए दिए, वो हमें ससुरे में खाए दे। हमार महतरिया तो कुल पोल पट्टी हमार खोल दे, काला चिट्ठा है। नहीं तो हम तो सोचे रहन बहाना कइके बच जाबे, लेकिन लागत नाई न यस। अब मामला गाढ़ फंस गया। अब बूढ़ा अपने हुसियारी में, देवरानी जी अपने हुसियारी में। कल ही हमहू सुने रहने, कोई से वीडियो कॉल पर बतलात रही, तो उ कहत रहा कि अबहिन तक तो तू रही तो कुल धान वो टाइम पर लाग जात रहा तोहरो, हमरो सबके हूड़ भाड़ कइ लेत रहू। अब तोहरे के हूड़ करैया नाय बा। हम तबे समझ गए रहन कि इनका धान लगावे आवत, लेकिन हम यहाँ जानती रहन कि ससुरे में तो ई धान लगावे ना जाए, जौने मेर एक चाल चलन है। चला, कौन बात यह है, ई सब बूढ़ा का टेंशन है, हमार ना है, हम काहे ले। अम्मा जी, हम फोनवा मिलाए तो देइत, लेकिन हमार बात ई है कि हमार फोनवा रिचार्ज नाई ना, बैलेंस नाई है, ओमा ना रुपया नाई डारे तोहार बेटवा कइयो रोज से, यह लिए हम ना मिलाए पउबे। अब ले, बिना रिचार्ज के वीडियो डारा जा रहा है इंस्टाग्राम और फेसबुक पर। अबहीं जल्दी रिचार्ज के रहे देवर बबुआ, हमें सब अच्छे से पता है, लेकिन हम काहे बोली? बोला बुढ़ंचा और अघा। बैलेंस नाई है, चला कौनो बात ही नाई ना। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, तनी इनसे नंबर लइके इनके महतारी का मिलाई के हमें फोनवा द्या तो। हम तनी पूछिन ले कि धान ना लगावे सिखायु, घर के टहली ना सिखाऊ, तो हमसे झूठ बोलिउ, झूठ बोल के धोखा दई के बियाह किहू। ले भैया, गोहूँ साथे घुनो पिसाए, अब हमहू न बचब। चली, ना हम्मे कुछ कहि पाए, तो तिरछा ताकि ताकि हमें मार डारे, कहे कि न मिलाए होती मटका तब। लेकिन अब का करी, बूढ़ा का आगे नतमस्तक ही चल करी। ला बताओ नंबर, मिलाई देई हम। 003। अरे बहिनी, ई कौन नंबर आ? 0 से कौनो नंबर ना शुरू हुआ। अरे उ बड़की जीजी ना, हम भुलाए गए रहन। 300, 300 544 897 10। अच्छा, ले मिलाए देन। हेलो चाची, प्रणाम करी थे, हम तोरे बिटिया के जेठानी बोलत हई, बड़की जिज्जी। खुशी रहा बिटिया, खुशी रहा। भला याद तो किहू, जब से बियाह के लई गऊ आपन देवरानी विदा कराए के, तब से चाची का कहियो ना याद किहू। अरे चाची, तुहें का बताई, काम में कूदम छुट्टी न पाएन, नेउतारी तमाम टिकी रही, उनका करत खवावत विदा किहन। अब तो हम सब 10-5 दिन से तनी राहत के सांस लेन। चाची बताई ना, हमार एड़िया वेड़िया घिस गए रही टहली करत करत। अरे राम, अरे राम, हमार महतरिया आज सब बंटा ढार कराए। अच्छा चाची, एक बात कही थे, ले, तोरे समधिन याद करत ही, हम बात करी है तुमसे। ले सासू अम्मा, बात कर, हैंड फ्री है। राम राम समधिन। जय सिया राम, जय सिया राम। का हाल चाल यह समधिन? हमार हाल चाल सब बढ़िया है, आपन बतावा। छोटकई पतोहू के हाथे के रोटी खाए के कैसा लागत है? छोटकी पतोहू के सेवा बर्दाश्त कैसा लागत है? हमरे बिटिया के सहूर आपका कैसा लगा, तनी बतावे। हम तो एक दिन फोन नाई किहन, हजारन बार फोन कइके पूछन बिटिया से कि अपने सास से तनी बात करावा, पूछी तू अपने सास जेठानी के लिए केतना करत या, केतना खुश राखत या। लेकिन हमार बिटिया कौनो न कौनो बात बताए दे कि अम्मा गए हाँ खेते, जेठानी जी गए हाँ खरिहाने, यह सब रहा। अरे समधिन, तनी हमहू का बोले के मौका देतिन चा, का रोटी बनाए के खवाई। अबहीं हम उनका नाई करे दिहे रसोइया, हम उनका गलती ना है। हम सोचे महीना 15 दिन आराम कइले, नए नए में जनती नहीं यहाँ कि मनई रात रात में दुल्हा के साथे जागत है, तो सबेरवा तनी कम आँखी खुलत है, मान ला उठ के नहाई धोई के फिर पहुड़ी रहत ही, आराम कइ लेत ही, तो नाई बोलेन। लेकिन अब महीना भरपूर होइगा। अब आज हम कहे कि जेठानी जी के साथे अपने लाग जा, रसोइया के काम कुछ कइला, और खाए पी के आराम कइ के, अब बेरन उखारी धरी है, जाए के लगाए दे चौकस। तो कहा थी कि हमें बेरनी लगावे ना आवत, हम अपने घरे कुछु नाई किहे ही, न कटनी, न बिननी, न बेरन, न गोहूँ, न खाद पानी, ना ही हम रसोइया में बहुत ज्यादा जानी। हाँ, रसोइया किहे ही थोर मोर। ई कौनो बात है समधिन जी? जब बियाहवा तय किहू, त का कहे रहू कि हमार बिटिया जानो बिजली जैसे है। अब का कहत यहाँ बिटिया, मने हमसे झूठ बोल के, हमें धोखा दई के बियाह किहू। ऐ समधिन, कवन कसम खाए ली कि गंगा उठाए ले, हम तुहसे राम और राम नाई झूठ बोले ही। ना विश्वास हो, हमरे गाँव में आए के बात कई जा, पूछ जा। लोग बाग हमरे बिटिया के गए के बाद से तारीफ के पुल बांधे हैं। अरे हमार बिटिया आपन धान गोहूँ तो कइन लेत रही, दूसरे कराए आवत रही, हूड़ो भाड़ के आवत रही, कुछ जना तो रुपया दई जात रहे। अरे समधिन, वे कुल लगाए लिए थी, लेकिन आजकल के बिटियन का तू नाई जनतू, काम चोरी करत हुई। मोबाइल तो पाए गई खपटा यस, बड़क के मोबाइल पाए हैं टच वाला, वही टच वाले के चलावे चक्कर में झूठ बोलत हुई कि चली जावे बेरनिया लगावे, तब के हमार मोबाइलिया चलाए, के हम वीडियो ना देखे। सब बात समझा करा समधिन, हमरे साथे तीन पाँच उनकै नाय चली। हम तनी सीधी नाय अही, तनी टेढ़ी अही, जबान के पक्की अही। तू सीध साधी अहा ना, यही लिए तुहें चरावत अहइँ, हड़काई के धान लगवावा। अच्छा समधिन, अस बात अहै, हम ना जानत रहेन। चला, अब निश्चिंत रहा, हम कुल कराई लेब और जवन कहिए ना आओ तो ओका सिखाई लेब। ठीक है समधिन, रखित है। देखत जात है हमरे माई के भैया लोग, कस भाषण दिही हमार महतारी। अब का कहि दी हम, कुछ ना कह सकित। माई अही, अब माई बंटा ढार कइ दी। अब चली आज से हम बेरन लगाई, हर साल करइहैं ये सब टहलिहाँ। का रे छोटकी दुलहिनिया, तै तरा झूठी निया है। हम सब तो तहका प्यार से राखत रहन कि दुलहिनिया हमार आराम कइले, आराम कइले, आराम कइले। और दुलहिनिया अलगेन दुनिया में है। देखत ह बाबू भैया लोग, अतनी हमार देवरानी चालीबाजी आए बा, तो उन्हें बूढ़ा कहिए, "तू हैंडल करा करा, तू सिखावा, हम अपना मार खाबे हैं, आज ज्यादा शासन चलाई तो हमें कौनो मतलब नाहीं ना, करें चाहे ना करें, हम जाइत है, हम सारी जिंदगी कई के खाएन, हम कई के खाई लेब, बेरनियो लगायब, बूढ़ा हैंडल करें मामला, चलित है।" आपका हमार रोल कैसा लगा, ऐसा कमेंट में बताइए। उ का है ना अम्मा, ओमा हमार गलती नाहीं ना, हम का बताई आपका, हमार तनी वीडियो बनावे मन लाग गया रहा, तो यही लिए हम सोचत रहन कि इंस्टाग्राम पर फेमस हो जावे, ई चक्कर में लाग रहन। और धान वान कुली लगाए लेई थी अम्मा, अब बहुत तेज लगइबे, तू चिंता ना करा, जाइत है हम कामो कराई लेबे और धनवो लगवाई लेबे, लेकिन वीडियो न बनावे के टाइम देवा करा अम्मा हमका। हाँ, हाँ, उ सब तो करबे करा, लेकिन सीजन के काम आए, ओका निपटाई ल्या। अच्छा, ठीक है, कौनो बात ही नहीं ना, सब कुछ करा, लेकिन घर के टहल छोड़ के कुछ न करियो। हम तोहें बताए देत ही, अच्छे समझ लियो। नाहीं हम नीके का नीकी होई, खराबे का खराबी होई, हम बर्दाश्त तनिका करब ना, समझियो? अपन सीजन के काम है, 15 दिन के काम है, धान गोहूँ लगाए, धान लगाए ला, ओकरे बाद 15 दिन के निर्वाही रहे, निर्वाही कैला, आराम से आराम करा अपने घर मा, कोई के कौनो हिचकिच धमधम नाहीं न, चारि मनई खाब बनवे खाए, और ज्यादा हमरे भीड़ भाड़ नाहीं है। यह है 10-15 दिन यहरी टहल जोरात है, 10-15 दिन वहरी, समझियो? अपने जेठानी के साथ दे के कोशिश करा, समझियो कि नाहीं? ठीक है सासू अम्मा, आगे से ऐसे गलती ना होए। अब काव कही हम अपने महतारी का, झूठे तो कह सकत रही ही, लेकिन अपना का सही साबित करे के लिए कि हम तुमसे झूठ बोल के ब्याह नाय केहन, नाय केहन के चक्कर में हमरे जीव का आफत करानी। चली कुल टहली अब हम आज से करी। हैं, नहीं तो हमका बिल्कुल नाय पसंद ही है ई सब टहल पहल। हमार जीव कचाई गा है। चलत ही अब। महतारी रहू, तनी के अपने न ऊपर गलती लइ लेतू कि नाई समधिन छुपाए ले रहन। अब हमरे जीवन भर का होइगा, हर सीजन में करवाए बुढ़िया ई। आप सब बताइए, एक बार कहे के बाद हर बार ना करे के पड़े। जात ही रसोइया मा, ओलियाई जाब चूल्हा मा। देखा तहाँ भैया बाबू लागे, आजकल के बिटिये कतरी झूठी हैं। अब्बे हम इनके माई से मैटर ना फर्ज किहे होए, तो जानत हा, वह हुआ तय, जवन नाय हुआ करहा। इनके माई बाप का बैठ बैठ के गरियाई कि झूठ बोल के मूड़ काट ले है, मूड़ काट ले। अरे कोई नाय मूड़ काट ले, कुछ बिटियो छहरबाज हुआ थी। हियाँ आए के वीडियो बनावा चक्कर में घर का टहल छोड़त रही। हमहू इनसे कम थोड़ो ही कमजोर यही कौना मामले में। अतरा दिमाग चलाई थी जितने कौनो लिमिट ही नाहीं है। देखा दिमाग चलाई के काम कैले हन कि ना। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट शेयर करिए। आज जो छूट दे देइत इनका कि हमेशा का छूट पा जाती। अब बड़की दुलहिन हमार कब तक एडजस्ट करता है? कुछ दिन का तो फिर कहत बूढ़ा भेदभाव करती हैं। और जे भेदभाव करता है ओकर घर नाय चलता है। बात सही हो तो लाइक कमेंट और शेयर ना रोक्या। जे जे अपने घर मा ई भेदभाव किहिस बड़की छोटकी मा, कि बड़की से ढेर का टहल कराई, छोटकी से ना कराई, और छोटकी से ढेर कराई, बड़की से ना कराई। वोकै घर चला ना, हमसे लिख के लइ ला स्टम्प पेपर पर, और नाई कइ के देख ला, अपने आप तोहरे सबका पता चल जाए कि का बूढ़ा कहती रही। हमरे बाती के बुरा ना मानत जा करा। बूढ़ बुजुर्ग अही, और जवन बात ही बताई वका गांठ बांधा करा। सच्चे विषय पर बनाइत है वीडियो, कौनो ऐरा गैरा पर नाई बनाई। और तोहार सबके दिमाग सही रहे, यही लिए बनाइत है। जवन चीज तू सब गलती करत हो, वीडियो देख के ना करा। शिक्षा दिए के पूर कोशिश करी थी, ना कमेंट में बतावत जाए।